जातानी नैहर हम, जातानी नैहर हम, बड़ा दुख दीना अकेले रहा निरहुआ रे, बड़ा मजा लीना अकेले रहा रजऊ। जातानी नैहर हम, बड़ा दुख दीना अकेले रहा निरहुआ रे, बड़ा मजा लीना अकेले रहा रजऊ। मांगी, दिन भर में एक बेर त डांटे लागेलू, दांते अंगुरी दबा के ओठे काटे लागेलू। ससुरा हो जाई अनजाना गोरी, ससुरा हो जाई अनजाना गोरी, रात भर संगे सुताई सजनवा, कैसे तू करबू माना गोरी। रात भर संगे सुताई सजनवा, कैसे तू करबू माना गोरी। मांगी, दिन भर में एक बेर त डांटे लागेलू, दांते अंगुरी दबा के ओठे काटे लागेलू। ससुरा हो जाई अनजाना गोरी, ससुरा हो जाई अनजाना गोरी, रात भर संगे सुताई सजनवा, कैसे तू करबू माना गोरी, कैसे तू करबू माना गोरी। हाँ, बस, बस, जानित हन, जानित हन खुशिहाल, तू केतना हमें खुश राखे वाले हो। हम जाइत हन अपने बहिन के घरे, तो जाइत हन। जब जब याद आई ओकर मीठी बोलिया, चली गइली मारि के करेजवा में गोलिया। जब जब याद आवे ओकर मीठी बोलिया, चली गइली मारि के करेजवा में गोलिया। काव मम्मी, तुहू हियो, जब मौसी के घरे जात हियो, तब नाई कहत हियो कि हँसी खुशी से चली जाई, तब बप्पो कै रोवावत हियो हमें, हमहू कै रोवावत हियो। आय, यहमें तुहार कवन भलाई है, बताओ हमें। देख लियो झिनकू, तू जान नाई पावत हो, तोहार बप्पा जब से हम गवने आयन है, यतना दुख दिहिन है, यतना दुख दिहिन है कि हम केहू से ना कह सकित हन और ना केहू के सुनाई सकित हन। यतना अंदरवा अंदरवा हमार करेजवा खाई गवा है। अब हम काव कही, जाइत हन बहिन खिया तो 2-4-10 साल रहि के ओकरे बाद मा तब फिर आइब। तब तक देखित हन कि खुशिहाल कैसे रहत है यही घरा मा। मम्मी, तू भले कहत हियो, बप्पा एक मिनट एक पल नाई रहि पइहैं। कहिहैं हमरे नींदे नाई आवत है, चैने नाई परत है, हमार मेहररुआ चली गई है छोड़ि के। चली जात ही जो कहूँ छगड़िया चरावे, तो बप्पा वही बेड़ा पर जाए के चिल्लाए चिल्लाए रोवत हैं। तब लइके कंडा हम बप्पा का आस पोछित हन। चलो देखाई केतना कंडा भियाई के धरे हैं बप्पा। अरे काव रे ससुरवा, का तै झूठ बोलत हस, हैं? वही के सामने हमार बुराई करत हस। चला जाए यहाँ से, नहीं तो अब निकार के जुतवा लागब भड़ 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 मारे। इतना जान जाए तै। आए हस चुगली खाए। देखियो मम्मी, देख लियो, देख लियो बप्पा के बात, यही मेर के ऐसे करत हैं। तब तू यही लागे चली जाओ मौसी के घरे, 10 साल ना आयो, वहीं रह्यो। अपन जवन पैसा कौड़ी के काम लागी, तू फोन लगाई के बताई दिहो, चुप्पे से चाउर गोहूँ बेच के हम तुहें पैसा पहुँचाई देबै। लेकिन देखा हमार बच्चा, हम तुहें छोड़ के जाइत हन, यन्हा खुशिहाल के तो नाई इतना मनम याद आवत है, लेकिन तोहार बहुत याद आई हमार बच्चा, बहुत याद आई। कम से कम टाइम से अपन खाए पी लिया किहो, स्कूले चला जावा किहो, नहीं तो जे बियाहे खाती आई है, कहिहैं हे लड़कन के गंवारी है, के बियाह करी, के अपन बिटिया बियाही यही घर मा, तो ऐसन है बच्चा कि पढ़ाई किहा किहो, ठीक है, भुलायो ना, हमरो बात ध्यान मा रखियो। हाँ, हाँ मम्मी, तू जाओ, जेतना तू बात कहि के जाबू, वतना बात हम पूरी ध्यान मा राखब। कउनो बात भुलाब नाई कि भुलाई जाबै। तब वह कहित हन हमार बच्चा, यही लेखा हम तुहें समझाई के जाइत हन कि ई ना हुआ कहूँ कउनो बाती पर तुहें दुख पड़े। ठीक है हमार बच्चा, मौसी तोहार वहाँ अगोरत हुइहैं, कहत रही खाना पानी ना बाझो, आओ खाना पानी बनवाए नहीं, यही खाए पी लियो। अरे बसंती, काहे इतना सबके दिला दुखी कई के जाते हिउ? बताओ कब ले अइबउ तू अपने बहिन के घर से लौटि के? बस खबरदार, खबरदार जो तू हमरे बाते मा पूछो, पूछो ना एक्को लफ्ज। हम जाइत हन तो चाहे आज आई, चाहे 10 साल बाद आई, तुहसे मतलब नाई है, ठीक है? तोहार लड़िका हुआ, तुहे दई के जाइत हन। खाली हम आपन कपड़ा लइके जाइत हन गठरी बांध के, तोहार बैगवा नाई लिहन है, ना तोहार कउनो चीज भी पहिरेन है। हम जाइत हन तो हमरे रास्ता मा ना खड़ा हो, हमें जाए दियो। या दीदी, दीदी हो, दीदी। लागत है हमार बहिनिया आई गई दादा। रोवो हमार बहिनी, ना रोवो। तू रोवत हियो तो ऐसन लागत है कि हमार करेजवा फाटा जाती है। का भवा आखिर? बैठो, चलो, चलो बैठो, पानी धानी पियो, खाना पानी खाओ। और काउ कहिया जाई? जब तक तोहार मन कही, तब तक तू हमरे घर मा रहियो। गोड़ धरित हन मौसी। खुश रहा दुलहिन, खुश रहा। ऐसे तोहार जोड़ी बनाए रहे ऊपर वाले, कबो जोड़ी मा कमी ना आवे। खुश रहा हमार बच्चा। लड़िकवे कैसन है? लड़िकवे तो बहुत चिकने है मौसी। और बताओ मौसिया, का हाल चाल है? अरे तोहरे जय जने निरहू भैया हैं, वनके का हाल चाल है? जात हैं पढ़े वढ़े कि नाई जाती हैं? बहुत बढ़िया है दुलहिन, बहुत बढ़िया है। बराबर टाइम से अपन खाए पी लियत हैं, खाए पी के चल दियत हैं अपन पढ़े लिखे। अरे बड़की जीजी, एक तो आफत पहिले से बैठा रहा, एक और आए पहुँचा। देखो यहमें कवन कवन आफत आए के पहुँचत है। इतना तो करिहे नाई कि हमार बहिन बहनोई आए हैं, तो लाओ खान पियन हम ही बनाए के खियाए पियाए देई। इतना समझ मा आई नाई। आ चुपाई मारो ललिका बहिनी, नीचे घर के हई तो नीच के कदर जानत हई। ई नाई कहती कि बूढ़ा का बहिन आई है इतने दिन पर, तो लाओ कम से कम अपन नीक नीक पकवान बनाए के खियाए देई। इतना नाई समझ में आवत है। मोटका दुलहिन, अबहीं ले तोहरे खड़ी है यू। कहन कि नाई है, लाओ चाहवा बनाए दे, दुइ ठो समोसा बनाए दियो, तब नाई तोहरे सुनियो। जाओ झटर पटर बनाए के लेके आओ, हमरे बहिनी दियो खाए। मने भूखान ही हमार बहिनी, इतना दिन से आई ही, तब तोहरे पचन तनिको सोचते नाई हियो। हाँ, हाँ, जाइत हन, जाइत हन अम्मा, का करी, इतना दिन बाद भेटानी है मौसी, तब उन्हीं के निहारे मा बाज गएन रहा। यही के नाता नाई कुछ किहन है अम्मा, जाइत हन। अब झटर पटर बनाए के लाए के हम दे देइत हन। ए अम्मा, अम्मा हो, आज मैदवा ओराई गए रहा, तो देखिन डाल के बेसन रहा, तो हम कहन नाई है लाओ तीन ठो ब्रेड पकौड़ा बनाए देई, मौसी खाए लेहैं, पेटवा में कम से कम गूदा हो जाई तनी, तो यह ब्रेड पकौड़ा बनाए दिहन है, चाय बनाए दिहन है। ले मौसी, ले खाए ले दादा तनी, तब चल के अपन नाई है कुछ देखी थे सूख रूख बनाए देई थन। लाओ, लाओ हमार बच्चा, भूखिया तो बहुत कस कई लागे है। आज चार दिन होइगा घर मा खाना नाई मिला है कि खाना मिल गई हुए। ललिका दुलहिन, मोटका दुलहिन, दखिनाही दुलहिन, तीनों जनी, तीनों जनी कान खोल के सुन लियो। दाल, भात, तरकारी, बरिया, सोहिना, पकौड़ी, यतना सामान हमरे बहिन खरती बनाए डारो। समझियो? ई नाई कि केउ बाहर जाओ, टंगरी पसार के सुतो, केउ बाहर जाओ, अपने मर्दे से बतुआओ। खाना होई जाई, हमार बहिन खाई लेई, ओकरे बाद में तब तोहरे पचन आपन आपन काम किहो। अरे अम्मा, पहिले चाहवा पिए दियो, तनी देहिया मा गूदा होई जाए, ओकरे बाद फिर खानवा खइहैं। काहे इतना जल्दी परा है? ले मौसी, ले पकौड़िया खाओ, चाहवा पियो। हाँ, हाँ, लाओ, लाओ ललका दुलहिन लाओ। तुहू खाओ दीदी, काहे बैठ के ताकत हियो? एक ठो तू खाई ले, दुइ ठो हम खाई ले, अपन तोहरो पेटवा में तनी गूदा होई जाए। काहे ऐसन सोचत हियो कि हम नाई खाबै? खाई लियो। अरे नाही मौसी, तू खाओ, तू खाओ, अम्मा खाती बनाए के रखियन है, करहिया मा अभी छोड़न है, अब होई जात है तो लाई के अम्मा के दे देत हन, खाई लेत ही। खाओ अपना पहिले। हे मौसी, लेकिन इहे हमार कहब है कि बहिन बहनोई के घरे यतना दिन रहब उचित नाई पारत है कि उचित पारे। तब ऐसन है, दुइ चार दिन रह लिहो, ओकरे बाद मा अपन गठरी मुठरी उठाए लिहो, अपने घर का चली जायो। नहीं तो तोहार लड़के, तोहार मरद यहर वहर जाए लगिहैं, खाए पिए लगिहैं, उठे बैठे लगिहैं, सूते बैठे लगिहैं, तो बहुत भद्दगी, बहुत बुराई हुई। हाँ ललका दुलहिन, उ तो तोहार सोचिया एकदम सही है। का करी, अरे हमार जौन खुशिहाल हैं, नाई देखत हैं तौ नाई उनके चैन परत है, देखत हैं तौ नाई उनके चैन परत है। जब कहूँ सूत जाइत हन, तो नाई बस जगह पे तो चिकोटी काट लियत हैं। कहिहैं कि उठ के जाओ, पानी ले आओ, खाना ले आओ। बताओ, 12 बजे, 1 बजे रात में के खाना खात है? आय ललका दुलहिन, लेकिन हमार मरद यही मेर के करम करत है हमरे साथे। बताओ, आखिर कैसे उ रह पाई? गुस्सा रहा, झगड़ा किहे रहा, वही के नाता हम नाई बर्दाश्त कर पाएन। कहन जाइत हन अपने दीदिन खिया, दुइ चार 10 दिन, दुइ चार साल रहब, ओकरे बाद में फिर चली आइब। सबसे भेटाई लिहन है, हमरा जियरा दूसर होई गवा, उहे माई से नाई भेटाए पाएन है, नाई अब की कबो झगड़ा बवाल करिहैं, तब चली जाबे वनही पचन से भेटाए आइब। हे मौसी, अम्मा हमरे एक दिना गईन रहा देखे नानी के, तो नानी के तबीयत ज्यादा खराब है। अरे इतना खोखियावत है, इतना खोखियावत है कि धोतिये में लैट्रिन के मारत ही। खोखत, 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 खोखत वही मा एकदम हालत खराब होइ जात है। तो नाई है ऐसे चली जाओ, ओकरे बाद ना, नानी के देखि आवो, वनहु के जियरा आन होइ जाए, नहीं तो टपक जइहें तो परनवा हकते रहि जाई। हे बहिनी, तो नाई है खाना पानी ना बनाओ, हम यही लागे जाइत हन अपने माई से भेटाए, जाई भेटाए आई। दादा नहीं तो कहूँ टपक जइहें, तो वही हमरा परान यहाँ की वनहु परान यहाँ तई चला जाई।